ए, कहा था समधिन ने? हाँ, बताए। कि काहे खिसियाइल बड़, जान लेबू का हो, बोला हमर सोना परान लेबू का हो। झुमका झुलनी चूड़ी कंगन हार बनवावनी, ऊपरा से नीचवा ले तोहे के सजवनी। अब का तू सोनरा के सगरी दुकान लेबू का हो? बोल। बोला हमर बुढ़ऊ, हम पीट देई का? अरे! आ तू बुढ़ा। बतावला, गिन लिया पैसा धइ दे, एक, नहीं, एक का मतलब दुई, दुई के मतलब, हाँ, एक का मतलब दुई, तीन, चार, पाँच, छः, ए माई, सात। माई। का हौ? मैया तरा ही जब देखा तब। तो ई तो का जानी केतना गिने रही। हम गिन दे, तोरे गिने ना आया, हम। एक का मतलब दुई, तीन, चार, ए माई, पाँच। हम त गिन दे, त अन बन कुल गिने बाटे, कुल ज्यादा कम। का रे? दे हर, दे पहले करत है, देत है। आई हैं। अरे! अरे का माई, मम्मी ना ली है। अरे हमार अबर पैसा रहा। नहीं बा। हट, उठ देखी, उठ, हट। एक्कै नोट ले, हे माई, हे माई। हाँ? एक्कै नोट लेहे रही रे, हे माई, हमें दे दे, 1000 रुपये के हमें काम बाटे, माई दे दे। कम बाटे हमार पैसा, पैसा हमार कम दे हर। तब तो हमें वजन कम लागे, दे, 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 दे। मम्मी, वजन ना, चीनी और शक्कर ना, तू ऐसे ऐसे तौलत हऊ। ई असल बात ना, पुराने जमाने के मनई है ना। एक का मतलब दुई, तीन। अरे, हम आई दे। हट! बार बार एनहन व्यवधान ना आवत हैं। जब देखी ना तो आँख फुटाई लागे ए माई, का। ए माई, माई दे। दे रे। ए, 100 रुपया दे दे। तत, 100 रुपया दे दे। जब देखी ना तो हमें दुइ चार पैसा गिनत ना, एनकर आँखी बीमार फुटाई लागत है इनके दुनो जने के। हटे जात जाया, हमार दिमाग खराब होता। मम्मी बहुत बास मारत हैं। चला बजरिया। रुक जा, रुक जा, रुक। ए मम्मी, जाती बजारे। कब जरूरत बजारे जाए का हौ? हैं? कल है रे? अरे मोबाइल खोसई देखा। एक तो माई तहूँ संग काम रहा थे। देखी रच के। मोबाइल लिया। अरे राम रे, अरे हमार पैसा दे, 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 दे। कहाँ कहीं हमार पैसा देवाई दिहा? निकाल हमार पैसा। दे। जा दे माई, जा, 125 रुपया तो ले। बतावल राम का मन, पैसा पेटीएम चोराइ लिहेस, हे भगवान, भगवती सबेरे 6 बजे तोहई चाय बनाइ के दे दिए, तो 100 रुपये ले लिए, तो का केस? एहसान करत हईन, हमें चाय बनाइ के दे दिन आई है, तरफदारी करे। ए माई। चुप रहा। ए माई, सुन, ए माई, एक काम कर ना। पियर की नोटिया नकली बा। पियर की नोटिया। रुकी रहा तू यार, रच के समझ ना हो रच के। हे माई। का हौ? ए गोड़ ओड़ दबाई दे तोर। अरे? ऐसे कहा था? नहीं खींच रहा पाए। अब हम एक हुचा लगा दे हर नोट। मम्मी। तबे हम कहा था ही वजन कम भा जाता धीरे धीरे एकर। एक। ए माई। हाँ? ए हाथो गोड़ो में दे। रहा जा, हथवा गोड़ो में जाके। होइए, होइए। एक, चली? दू। ए माई। का हौ? तनी मोहारा ओहारा देखत रहे, हम सब जात है रच के मार्केटिंग कई के आई थी जाए। मार्केटिंग करे। जा धरे हो पैसा, जा, जा। अब का करब का? ए माई दे, 500 दे दे। पैसा ना, चला हटा। हे भाई, चला संझा होत बा, हमें लेट होत बा। ए! चली? हे माई दे 500 दे। पैसा ना आए, हटा हरिया। एकरे पैसा हमें जरूरत ना, चला। हाँ भाई, ए धन्ना सेठ हई, इनका पैसा कवन जरूरत बा? ए देखा। कमाए, कमाए बाबू भेजे जात है न खतवा में, इन्हें कहा तू 100-200 ले बचैया ने जाए समोसा वमोसा खाए। इतना हमरे पैसा ना आए, आ जाता है बाजारे ना। दे दे। हटा। जाता है बाजारे ना। ए, एक काम कर। ए, सुना। अरे? चला, 100 रुपया भाड़ा। भाड़ा, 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 भाड़ा। तेल भराई। अच्छा, जबरदस्ती ले ले हैं ना, तो हमें लबलत्ता लेत आवत जा। ए माई। का होत है लबलत्ता? ए माई, तोरे पुरनियवन कहू ना लौंग लता। हे रे, लबलत्ता ले हे आए हमें। हाँ, ठीक, बोला, लंगड़ा लत्ता लेते आए। हाँ, अरे नाही रे, जौने में सिरवा चुअत रहत है। ऐसे लवंग लता। हाँ, उ है, उ है, हमरे भुला जात है। पतोहे के 100 रुपये दे तू, बेटउओ के 100 दे दे तू ना आए। जा, वहीं 50 ले लिया तो हम। जा। नदी गड़ू को रुपया ना दे। चला यार, चला। एक, दुई, ना है 100 रुपये। तीन। आय, एखे हमार ललकी पियर की नोटिया कहाँ चली गई? ए गोसैया गाड़ी कहाँ हेराय जात है रे? एक, दुई, तीन। हाँ, हेरान त कहाँ हेरान। का जानी कहाँ चल। एक, दुई, तीन, चार। गदवा तरह त ना चली के। कहो, पहुँच दियाए समधिन हमार मड़इयो में नाय देखात हइन, न जाने कहाँ बाटिन हैं, कौनो लड़कनौ नाय देखात हैं। बड़ी गाड़ी नहने त कैसन खड़ी किहे हैं, समधिन से पूछे के परे कौनो बात बा का कि आई बाटे केउ, दू दू तीन दी थी गाड़ी खड़ी किहे अही। चला रच के देखी त। हाँ, बनवाए त लिहे हैं। हमें लागत अबे ताजा छतौ ढलवाए हैं, नया नया चमम चुमम लागत या। अरे केउ बा हो? ए समधिन, समधिन। बतावाला, का जानी कहाँ और होई गया नहीं, समधिन। ना जानी। का जानी कवन हमारा तक भगावती ले जाए, उदवासे बाटइ है। एक त हमार पैसा हेरान बाटइ, इनका माता माई ले जात ही। चपहन त ना आई गई क्या भाई हमार ललकी नोटिया रे? आए समधिन। आई गए तब तक से। कैसन बड़ी डांस करत हू? हे देखा समधी। हाँ। जब तोहरे कहइ नाहीं आवत ना, त बोला जिन करा। आए डांस करत हई। आए डांस त करत हऊ, त कैसे यहाँ उछड़ते हो, यहाँ उछड़ते हो, हम समझ नाहीं पावत हई। का समझबा? हमार पैसा हेराइ गेल, ललकी नोट, इनका समझाई हम। आए कहाँ हेराइ गेल, लेत हऊ, हथवा में उलटत पलटत हऊ। अरे गिनत रहे ही में, गिनत रहे, खेलाल के नोट रही है, इन्हन से रच के लमछौरे रही उ। पता नहीं का होई गई। बैठा त काहे चढ़ाया आवत हा ऊपर? समधिन हम कहत ही ने। हाँ। कि ऐसे चमचुम लगता हुआ हो कि हम कहीं डांस करत होवा। त जका सरियाई रही यहू। ढकनी लगवाए हया, फरियात ना ब्या। असली निया ना? असली निया। हैं? हम नकली कब जिंदगी में गिने है? हाँ। आई है? आए, तब का समधी देत हैं परदेसे से। हम देख दे का? अरे नाही, हम देख लेब आपन। ये देख दे ही। का जानी कहाँ पैसा हमार। आए, धर तू लब, हम धइ ले समधी। चला, हम धइ लेत हई। का जानी कहाँ कोप होइ जात है। ऐसे ही हमार सुधि कोप दे ले आए बाटे है। अवर कहा कैसे चला? आए, का कहत है समधिन? हाँ। यही जान लिहू ना? आए, डोला डोला, हरिया से हालत खराब है। तोहरे यहाँ के रोडवा बड़ा खराब बा। ए समधिन। का? आए, तोहरे यहाँ के प्रधाने नगद नाई हैं का? का बताई प्रधाने का हाल? हजा गाड़ू के वोट लेवे के होए, चाची हऊ, भौजी हऊ, हेन हऊ, तेन हऊ, वोट ले लेही त मर जइही, झकबे न करी कभी। आए त बाटू तौ चमचुम देखावा करा, वैसे चेकन कर देई हैं। का करी, कुल देखाए के हार गए, जाना, परास्त होइ गए अब। अच्छा, नहीं सुन, हे समधी, छोड़ा, का? जैसे आए तैसे आए। कहा? कहत ही कि हम बताए ना आए। का? तो आना ही आए, लेकिन तोहां देख के जुड़ाए गए। तो हाँ, ना समधी, अब हम का बताई तोहसे? कहत ही ना समधिन। हाँ। आए गजब हे, कहाँ से बनवाए रहू है? हे? हाँ। एका हम कलकत्ता रहत रहन, हमरे एकर बाबू। हम संभार दे का? नहीं, नहीं। हे? हाँ। संभार लेइत हम धीरे धीरे। अच्छा, कहत ही ने, कहाँ से मंगवाए रहू है? ई? हाँ। ई पेवर जॉर्जेट का है, हमरे एकर बाबू लियाए रहन, हम दे रहन शादी के सालगिरह में। कहत ही ने, समधिन बहुत गजब के लागत हो। और तो हम बहुत नीक लागत हे हो। देखा, कहत हो धोती ना पहले तोहरे चक्कर में अब जींस पहन के चला आया, जीनस। हाँ। जीनस नहीं। हाँ। जींस। आए, वह जीनस समझ के जात है ना? जीनस का अर्थ कुछ और होइ जात है। जो नहीं हो, छोड़ा। पंटा पहरे है ने? ए भगवान, पंटा की पैंट? अरे, उहाई हो जात हो, बुढ़ापा में कुल हमसे से चलत नाई। तो तोहरे नाते कहे, पहरे हुआ नगदाई। हमार अच्छा लागत है। अरे हे देखा, चमकत हऊ एकदम। हाँ। हाँ। और तो हाँ, अच्छा लागत है। अरे तब का? हे समधिन। हाँ? अरे बतावा अवर हाल चाल तनक्या। और हाल चाल कुल बढ़िया बा। अरे, अरे समधी, उठो, उठो। कमान धक्का देत हू। करेरे लग गल। अरे बाप रे बाप। उठ जा, आराम से बैठ जा। समधी तोहईं बराबर काजू अब बदमवा देहे हैं। हाँ, थोड़ा बहुत भेजा करत हैं। अच्छा, अच्छा। बा असरिया। हाँ। अरे बाप रे बाप। तो समधिन हम कहत ही ने, अरे तनके बर बिदाई के तैयारी करा। लेकिन अब कटिया घात बा हर नजदीक बाटे। कटिया त का, हमार पतोह तोहरी यहाँ गेहूं काटे? चला ठीक बा, हम कहा बिटिया और राहत तरस के हे समधिन तनकी देखा। हाँ? बहुत सुंदर लागत है। हाँ, अच्छा। आए हे देखा, इहउ चलत है। हाँ। आउ का? इतनी उम्र में? ए, उमरिया 55 की आ, मना त बचपन है की आ ना। हाँ, इहउ ठीक है कहा। हाँ। चला बढ़िया बात अरे है। बन्ना गरमा तो हो रही है, पंखवा है, नाम एक लगवाए हउ का समधिन? नहीं, ओथा ना बाटे। हाँ, तो हाँ, पावर। तो हाँ, कौनो हीटर से कम थोड़ा वही। तो तपा ना। हाँ, ताए तापत के फूक देबू, जल जाबा इही में। नाही फूकब ना, हमरा जलन से तपि भले जाबा। आए, का कहत हउ की? ए, देखा हमार चूड़ी कैसन लागता। हे, देखत ही समधी। देखा। अरे, का कहत हउ? नीचे देखबा कि ऊपर उठाए के? अच्छी लगत है ना? आए, गजब की। मुआ। और बतावा। आए, का कहत हउ? कुछ अपने जवानी जिंदगानी का हाल बतावा। जवानी, चल तू रचका यार वहाँ टहर ले, तू ही बताई। कहाँ? अरे चल तू ना। चल तू ना। बियाह पड़ा रहा, रच के ना बताइन कि हाँ चली आऊ। सुना, हमार बेटी पतोहिया त ना दिखात न कतौ न कहे कि बुढ़ऊ हमार आई हैं त दुकान क्या ई का करता है? बिट्टी हमार? हाँ। घरे में बाटे, घरे में, घरे में बा। ए, ध्यान दूर रचका न जानता। अरे, कोनो बात ना बाटे। जानता, मशीनिया चलत ना, ओहरिया के, एहरिया के वजिया, ओहरिया जाबो न करे। हाँ। तब। उहै बात बा, समधिन। आए, सरसों उरसों कट गए ना? सरसों उरसों तो कट गया बाटे, पीटे के बा। आए, महतरा, महतरा, दूधौ नहा पूतौ फला बिटिया। ए भाई, बिट्टी, पानी उनी लियाओ तू, आई हन बुढ़ऊ तोहरे। कब से आए हैं? बस आवतई हन बिटिया, भाई जानू। अच्छा, ठीक, पानी। हाँ, जा लेके आओ। समधिन हो, हमरे एठे ना, ऊ होई के बा। का? बड़का भकंदर। बड़ा परेशान कइ दिहे, खसक नाय पाए तन क्यों। ए हरई बैठा तब। ए लगी ना जाता भाई, शुरुआत है ब्या। हम आपन है बिछाए है ना, पछार उछार के। बहत ना ब्याटा ये भाई। का समधी तो हूँ रच के। ओहो। छुई के तो हमें छुआ था। अरे समधी, हे देखा बहत ना आइन हो। देखा। हे समधी। का? बहुत निक लागत है। रुका रहा भाई। ए बिट्टी, रुक जा, पानी लिया तो हाथ धोल पी ले पहले। पनिया निकाल दे। बाबू, हला पानी। पनिया निकाल दे। अरे दुल्हन, तू रचका बाबू ख्याल नाय कर, तू कब से आए है, पानी दाना नाय दिहू। तू गरम पानी पियत ना, थर्मस में हम पहले से गरमाई के रखे रहे। बिटिया, दे दे, हथवा धोए नहीं रचका पहले। बिटिया, हमरे पहले पनिया निकाला, हला धोए ले हथवा रचका। अरे राम रे। रह जा। पानी रह जा, पहले हला हथवा धोए ले। धोए ले खूब नगद। खाए वही चला है, खानो छिड़क दे। आए, रचका आवा ना तू हला। समधी। हाँ, पक्का हो जाए रचके। हला पी ले जितना चाहे। आए, अपने मन का। अब बाबू हमार बहुत सफाई से रहत है। आए, खूब खात हौ दुल्हन की। तो हाँ, समझदार हो, तोहार माई का जाने। बताइ देवा करा हमरे बारे में तनी। माई हमार ना जानत इतना। हाँ, भले बाटे। हाँ, तो ए दुल्हन रचके जल्दी तैयार होइले। गई रहू मंदिरवा, इहे सड़िया तो पहिरे हऊ, नगदई बाटई है। ये पहन चली जाई का? चली जी बिटिया, अब का? नहीं तो निकाल ताऊ, भले बाटई है। घरे पूजा पाठ जा और अपन को सामान फामान धाई लो जौन धारे। जाते तब तैयार जा, होए। जा। कहत ही समधिन ना। हाँ, हाँ। आए तोहई छोड़ के हमार जाए के मन ना कहत तन क्यों की। त हमहू के लियाए चला। चलबू? लेकिन हमार बिटियवा रहे, अच्छा ना लागे। तनिका चल तू खेत खरिहान देखाई दे तू आपन। खेत खरिहान? तब का? चला। हाँ। चला, चल, ठीक बा। हमार लठिया रस के उठाइबू? लठिया? अरे का करी? बुढ़ापा है, आए के बस समधी। ई बात बा, माना बा। हाँ। अरे हम समझत हई। बुढ़ापा भले आए के बा ना, माना उहाई ब्याह समधिन। चला। अरे बाप रे बाप। अरे राम, देखा आराम आई, आराम से चला। अरे बहाना है ना, बस ठीक है ब्याह। हाँ, ऐसन। चला आराम आराम से, हम छुअब थोरब तो। कहो, ऐसन डोलत है जैसे दौरी में गोड़ ना आवत है। तोहार आवाज लक्ष्मी से अरे, मिलत तो वही दुकान है, वही दुकान है, वही दुकान है, वही दुकान है, तोहार सामान ही पसंद ना आवत रहा, खरीद के लाद दे, वो पड़उन के ना हम ढोवत बाटी। अरे, तो आदमी है, तो उतना तो कही सकत है, हम तोरे बिना खाना बना सकित, अपन घर दुआर छोड़ के चली आ सकित, तू तनी से बोझा ना ढो सकता? अरे, तो मेहरारू के बोझा ढोव बहुत महानता बा। हाँ, हाँ, हाँ। एक बात बा पूजे। वैसे ना, मेकअपवा कराए लेत हूँ ना, एकदम लाली टाप लागत है। हाँ, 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 पैसा दे बिना जर जाते और मेकअपवा देखे चला, हटा, तोरे बिना कराए है। झटकू तब हम तो मस्का पालिश माइक लगावत रहे। एक बात बा, अनपढ़ रहे फायदा रहत ना। हाँ। माई जानी न पायो कि इन्हन कितना मार झटक अरे, दिए ने। पता है, जब पहली बार झटके रहे ना, तो 2150 रुपया झटके रहे। फिर दोबारा तोहन दो तीन ठे झटक के दिए। अरे, मजे के 5-7 हजार रुपया उनकर रहा कि बचा कितना, 100-50 रुपया लग बैठी हुई हैं। पूजा, एक चीज तो बिसर जात गए। का? अरे, माई कह रही लवांग लता लेता है ना। कह दिए लइका रे कुकुर लइए, चला। हाँ, चल, चल। हाँ। आवा बढ़िया, मंथरा देखात नाय है। अरे, त अगवा अगवा हम हाथ चलाई देवा करा यार। अरे, जैसे बियाहवा करत कि अगवा अगवा चलत रहा, जिंदगी भर अगवा चलबा का, पीछे बन के रहा। हाँ, ना है, पकड़ा। ये मत रखा, अबे केउ देखी ना, तो बस हो ही जाए। गोड़ पिराला कुर्सी बैठे बैठे। ए बिट्टी, बिट्टी। का भैया? अरे पानी लिए तू बिट्टी ते। पानी लिए आई? कैसन बहिनी साड़ी चढ़ाई लू? जात है, हमरे ससुर आए बाटे ना, आने बिदा भौजी, जात है घरे अपने। हाँ? कब आयन है? आयन है, 1-2 घंटा होइ जात बाटे। लागत हम सब गए, ओकरे बाद आयन है। मम्मी के लगा बैठा है वही। देखानन तो ना आए, हमने ओसरवे में से आए हैं। हाँ, तब गा होइए दुअरवा उअरवा घुमाई टहरे। तार माई औरो चौड़ड़ा मारत है। एक बात बा यार पूजो, फोनवा उन ना केहन आवत है, आने का कैसे वो आए ना, बिना सूचना के चला आए ना। हाँ, बतिया सही कहा था, मालिक मलकार तो तू है या। मम्मी के लगे मोबाइलिए नाई बा। बिट्टी तोहरे लगे, अरे, कहाँ गइन बिट्टी? गए होए आपन माल, गर्मी के सीजन के जान आराम करत होए। एक काम कर तू जानू, चला तू आराम कर ले, हम जाए देखी ते तनी बाबू कहाँ है ना, वो माई को देख ले। हाँ, देख ला तब, अगर विदाई उदाई करवइबा कि नाई, विदाई करबा को उससे भेज दे, ज्यादा बहिन रहा देता ना। यार, विदाई कई दिहे जाए। साड़ी धोती चाहे ना। साड़ी धोती के माल बतिये, अब गोहूँ काटे ले आए होई गे बे। हाँ, जाए मत दिहा बहिनी के। और रहे तो कम से कम गोहूँ सोहूँ कटाए ले। हाँ। और नाहीं तो इतना टाप तोहार चेहरा बाटे यार, जाबू घामे में ना, एक कोमला जाए। हाँ, सही बात है, हम ना जाब घामे में। हाँ। जा, जा, तू खोजा, हम जाते देखा थे बिट्टी बिट्टी रहे तो हम सब बिट्टी चढ़ाई बढ़ा देते ही ना जाई। हाँ, हाँ, चढ़ाए तो हम जाए देखी कहाँ है बाबू। हाँ, हाँ, ठीक बा, जा। ई मटकू रहे रहे ना, पगलाई जात हन। अपने हन भूजा निकोला ना हन, ब्यूटी देखे चला, 1 रुपया लगाई है ना ब्यूटी के पीछे, न दिग्गाड़ू नहीं तो। जाना समधी? हाँ, बतावा सा। इहे आम बाटे हमार, गर्मी में खूब मजा देत है, खे कटहरौ लगाए है, जाना। चुप रह तू समधी, तो हूँ आम अमली दिखावत हो, तू कौने आम से कम हू? आए, समधी तो हाँ, उ है बात कहा बोलत। तही ने? हाँ। ये समधिन। कहा ना। हमार कुछ कुछ। तो कहता ना, बतउबा का कहा चाहता, हाँ? आए, का समधी, दिन दोपहर में तू अंधेर के है, हाँ? आए, चुप रहा, तू दिन दोपहरिया का करे, तू जहरिया, केहू दिखात ना नहीं है। आए, चुप रहता, केहू देखात ना बाटे। अब हाँ, केहू देखबे करत। कहत ही ने, समधिन केतना होई तू ये जान ले, बहुत गजब के लागत हो, कंटा से एकदम। आ, तू तो गजब के लागत है, कहाँ तू नहीं लागत है। ये देखा, समधिन बताई, भगवान हमको फुर्सत से बनाए हैं। और का? आए, तबे बड़ा अच्छा लागत है। और जौने साँचा में हमका बनाए ने, हाँ, शायद कौनो बुढ़ापा होई है। के होए, हम तो इतनी उमर हमार बीत गए, केहू मिला ना तोहरे जैसन जाना। लेकिन एक बात बा, कहत है समधिन, अब देर जिन करत तनी क्या? का भा बतउबा? कुछ कुछ। अगर केहू देखे तब? अरे केहू देखे। तोहूँ बाटू, कहत ही ना। हाँ। आई है जान ला ना समधिन कि एकदम करेजवा। अरे समधी, तोहूँ ना बुढ़ाए दा एकदम अंगरवा ही धरे है। आए का अंगरवा धरे है? कहत ही ने, एकदम जलेबी नियर लागत हो। हाँ, ई बात तो बा। उजरका रसगुल्ला मेवा वाला। तो चाट ना लेता। चाटा की का कहिया त, आए कुल चाटे जाए, का परेशान हो? हाँ, बताओ। अच्छा, ई बताओ, तोहरे बूढ़ा के मरे कितना दिन भा? अब वही तो कहवैया रहे है, हमरे बूढ़ा बाटिन नाय, सोचत रहे तनिका होइ जात त ठीक रहा। बूढ़ा के हमरे मरे होइ गए 5 बरिस। 5 बरिस? 5 बरिस होइ गए। समधी। हाँ। इतना दिन तोहार कैसे बीतत बा? अब कैसे बीतत समधिन, कैसे बताई है जान ना। अरे बाप रे। का भा बताऊ? आए होता कुछ कुछ समधिन हमसे। हे भगवान, कितना हम तोहें समझाई। आए का समझाइबू बस। बेटवा पतोह हमार गहन बाजारे जाना। आए। आउ अरे हो, बिट्टी घर में तैयार होत बा। हम कहा लाई चली तोहें रच के हर अगवारे पिछवारे देखाई दे। अब तोहरे कुछ कुछ होई लिया, हम का बताई? तब जब तक तैयार होत बा हमार पतोहिया, तब तक कुछ होई जाए। चलो ठीक। ए माई, माई, एक त हमरे माई ने पता न कहाँ चली गई बाटे। अब तने बिट्टी बतावत बाटे कि आए हैं न बुढ़उआ ओकरे आनई। अब पता न कहाँ चल, चारों ओर हेडियारे देखात ना माई हमरे। चली देखी कतौ कच्चे घर में जहाँ कोयरा रखा पुअरो बलाई के, कतौ वही गई त ना बा। गोबर पथवइये रही, जाए के देखे गोबरउ ना पथात बा। चारों ओर हेरी, चली हुई एक जगह और देख लेई। हे समधी, हाँ? कहा था ना, अब एका कुल छोड़ा, कुछ होय हमार तोहार। का होय, बतावा। कहा था ही ना, रचिया। चली देख ले, हरिये खड़हरवा कोरिये। अरे होठवा तोहार जैसे भोर के किरनिया। यार, देखा, चारों ओर हम हेरत बाटी, आए के देखा है, गुलछर्रा उड़ावत बाटी। बिंदिया बुझाला ऐसे जैसे चांद सजवले बाड़ू। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा। ए! का रे माई, का होत बा? हाँ? ओ बेटवा ना, समधी आए रहन त कहे कि हवा ना लागत आटे, चल तू रच के वो हर खड़हरवा नहीं, समधी आए रहन त ठीक बा, यार खड़हरवा में का अरे बेटवा, गाना आए है तोहार घरा देखे कहाँ कहाँ का बा, बड़ा दिन आए हो। हाँ, तब। कहे तनके देख ले। कहत रहन एका उजरवाए के दूसर बनवाए ले तू दलान फलान। ये कहा। ए, उठो, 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 सुना, उठो, ए बाबू, चला, पहले चला, चला। गानवा वाली रही बात ना, बचई हम पहले जानत है, मंचे के स्टार रहे बाबू। हाँ। उहे कहिन कि समधी आपन पुरनका वाला गनवा एक ठे सुनाई दे। नौटंकी में रहत रहा। नौटंकी में ना राजू। भुइधरवा में। जैसे हम गाना गावत रहे। हाँ, हाँ। नगद, नगद हो। हाँ। चला, दुआरे बैठे, खड़हारे में बाहर आउ, जे आए गाँव देश के मनई देखे त का कहे? चला समधी, चला। अरे। बुढ़ाई गया, एक पैसे के तोहरे बुद्धि ना आए भाई। कुछ ना आए बुद्धि का। उठा, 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 चला, चला। चला समधी। चला। बस उहे लठिए देबा। चला। अरे राम दे हो। अब लग त गाना गावत रहा, लठिए ना हिम्मत बे। गानवा में तोहरे यहाँ कुछ बा का? घुस गया। उठाए दे, जाए दे। अरे त रहा दे, तन माई उठावत बाटी। अच्छा, ठीक है। अरे बाप। अरे वो देखा राजू, बाबू ये बात कहत रहे हम उठाए दे, इतना समधिन। अरे बाप रे बाप। एक राजू पड़वा कि नाय बाटा। अरे उहे भकंदरवा फूट गई हो समधिन। हला, फूटे ना, फूटे ना, कहत रहे बेटवा, अच्छे से उठावे दे हम। तै रहा दे माई, हम उठावत है ना। ले ले। आई। बहुत मोहात बाटे। आराम से उठा। अरे उठा। गाड़िए पे लगा रहा भकंदर भव जवन। भाई बुझ जाए भाई राजू झूठे न रख करबा। अरे बाप रे बाप। चला। बुढ़ाई में पकड़ा चल बेटवा अच्छे अच्छे से। गाना गावे के। आ? आवा। चला। आवा। चला, चला। चला न भा चाप देब ढोलवा धाई के। अरे बेटवा, और तनी का मरा जाता, मजाक करत है। का बताई? चला। बेटवा हो। हाँ बाबू। ए, जान लिया गावत गावत ना, बुढ़ापा आए के बचाई, हमरे आगे यवान पवान खेसारी सारी ने, आज लवक लमंडी का जाने। अरे जब हम गावत रहेन बाऊ, मंचवा पे है टूटी जात रहे मंचवा। टूटे कहत है कि कुल मार रुपये, मार रुपये जवन है, जान लिया एकदम बौछार हो जात रहा। ए बाबू। भैया। पानी उनी पिए रहा? पिए रहे, रच के आवा लेते उतना पानी है, जाता। लेकिन सहूर से रहा रच के। अरे सहूर से बाटी। हम पानी लेके आवत हाँ, हई। हाँ। अरे समधिन आवा। अरे आइ त गए, का चिल्लात है इतना? अरे वही रचिया मूड बना रहा, तहार बेटवा आए गड़बड़ा देस का। हमार बेटवा, हमार पतोहिया दुन्नो जरई ले आए हैं, जाना दुई के दुन्नो ऐसे ही हैं। हे, कहत है समधिन ने? हाँ, बताए। कि काहे खिसियाइल बड़ जान लेबू का हो, बोला हमर सोना परान लेबू का हो। झुमका झुलनी चूड़ी कंगन हार बनवावनी, ऊपरा से नीचवा ले तोहे के सजावनी। अब का तू सोनरा के सगरी दुकान लेबू का हो? बोल। बोला हमर बुढ़ऊ, हम पीट देई का? अरे! आ तू बुढ़ा। अब्बा इतना समझाए गए एक दाईं, वही माल खुरापात करत रहत, माल कुछ बोले ना है। अब एक कह के जात है, बाबू हम पानी लेके आवत बाटी। हे बेटवा, ए, बाबू ना। सुना, बेटा। इधर एकदम से कुकुर होइ गए हैं। एक दाईं ना, एक दाईं एकरे पहिले हम देखे रहे, सोचे तोहसे बताई, लेकिन हम शर्म के मारी तहार माई है, का कहबा। लेकिन इनके का दुल्हनिया का? चुप! गरियाए मत गा, बहुत तेज गरियाई थे बुढ़ऊ। बेटा, आए, अपने घरे आई हन, कुछ बड़े छोटे के लिहाज। तू तो हुईसे आ जा घूर के बता। अरे दुल्हनी। चुप, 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 चुप। ले। अरे भकुंदरवा ने इनकर दग जा रे, बाप रे बाप। अरे बाप रे। गया, गया। अरे फोड़ देस पतोहिया। काय करे रे सामान टूटा? हाथ लगा रहा, हाथ लगा रहा, बैठ, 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 दबान रहे, दबान रहे। ए बेटवा, बहुत चलत घरे जाना। अरे सरक तू। पतोहिया लेके जावा अपन। ना, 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 बिट्टी विदाई ना। करवा दिया, अब तोरे साथ हम चलबे ना करब। अरे दुल्हन, हे देख, तई ते जानत है हम गायक रहे ना। तू आए रहा। गाय चो मार के अब चलत घरे। ना देखत है छुइया, ये भाई बांध के 10 लाठी मारब हम तोरे गाड़िए पे। अरे बेटवा, है देखा, हम चला जा, वहाँ पतोहिए भी देख। ना, पतोहिए ना जाए अब, जाना। रोटी पानी के दे। चाहे कहन देता ओकर घर हो जाए अपन। एक काम करे ना, इन्हें विदाई कर दे। हे समधिन, आए तू बेटा, अरे लाई जान है, बहनी ना जाइए हमार। माई के सहूर बड़ा निक नाई बे। तहू ना, आए जैसा बताई। बुढ़ात है, ओसा से। बताई तोहरे घरे ना आउब, इतना अकल हमके धरा ता, काहे तू गाना सुनावत रहे हम। अरे तो राजू गाना सुनावत रहा। का जानी चुप कितना मार जा, घरे चला जा, घरे चला जा ना भाई, निहुरा। पतोहिए हमरे विदाई कर ना, विदाई ना हो। पतोहिए ना जाए, तू जा। तौलिया से बदे देखा था, बड़ा बढ़िया बाटे। ऐसे गटइयो ऐसे ना, ऐसे निहुरा, ऐसे मार धार से परवा लगा। अरे दुल्हन तोहार बाबू अही हम। बाबू, हाँ। ऐसे बाबू आग लग जाए। बाबू लो आए, तोहार सहूर नाम ना जानता है। चार चैला फाटा का मारा। अरे बाप रे। जा उठ, जा उठ, चला, ऐसे चला जा कहा था। ए, बेटवा रसिया। जा, हे दुल्हन चला के रोटिया दे हमका। तो रोटिया ना बनाए खियाए। हमें लिया चलो। का मूड़ तो पथुरानी मत हे समधिन, तो है जा। फिर छुई दी है राजू तू। अरे हमारी। अब हाँ, ऐसे मार देब ना। ए भाई, जाए दे। जा, हम जाबै। खाना नहीं भेज दिया अरे तब आई। हमारी माँ, हे देखा, इनकरे जवानी छछान बा। हम जाबै। हे समधिन, चला। का हो? अपना मुँह करके लागी, तार माई जवान है, विदाई इनका धक चापा वो है ना, राजू, ऐसे सही हो जाबा। हट जे माई, हट जे घर में ताई, जा। ए, अरे। बुढ़ाई दाई फाने है नू। नाम खराब कर दीहिन एकदम। अरे, उठा बेटवा तनिका। राज, राज, चल, ऐसे जा, जा। राज। केतना ना हमार ससुर है। अरे जात बिट्टी, इनकर सहूर ना बेचे। अरे, आपन पतोह बेटवा आपन नहीं होते। अरे, मोरे माई हो। जा, जा, घरे चला, बड़ी मार जाबा। बाबू उठ गया। अरे, रहाई दैसे। चला। ए, उठा बिटिया, तनिका हम। आ, तो राजू। अरे, बड़े राम। बुढ़ौती के शरीर बाटे। जा, भाग घरे, भाग घरे अब। ये बाबू तू तो। अरे, दुल्हन का कही? दे, दे, सोटियन कर यार। अल्लाह, लेके जा, अब अइबो न करब। तोहार माइये कम ना। जा, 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 जा। अरे, माँ, तब बाबू बूढ़ा खबर नहीं थे। एक जने बहिए तो ही साथे ना बह जाइए। अरे, बड़े भाई। लागत भकुंदरवा फुट ना का बाबू, गड़िए में एकदम पानी भइल। चक्कर में तो लागे, ताकि दोबारा केहू दोबारा ऐसे चेक करे ना, दिक्कत। जा, दे भौजी। चला रे। अरे, बड़ा बस ससुर के माया लागत, तू चली जा, अपने मइयो के लिए जा। ए बिट्टी, चल, चल। एकदम है, कर, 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 कर करे जा चढ़ी रहत है।